समोसा, गर्मा गर्म समोसा, एक के साथ एक फ्री समोसा। भैया, कुछ दान दे दे, भगवान तोहार दुकान आगे बढ़ावे। ए भाई, ए। का? कहाँ, कहाँ ई? अरे यार, एक साथ एक फ्री रहा, मैं पे फ्री वाला खा लीन जात ही। आ जाओ भैया, गर्मा गर्म समोसा, एक के साथ एक फ्री समोसा। जे खाए हमरे हियाँ के समोसा, उ कबो न खाए जिंदगी में धोखा। भैया, एक समोसा दे तो। भैया, चटनी कौन रहे? मीठी है? हाँ, हाँ, मीठी, तीखी, मिर्चा सब है। हाँ, तो मीठी चटनी दे दे। ला। यार भैया, समोसा एक ही चाही। अरे यार भैया, सुनत नाहीं ना, एक के साथ एक फ्री समोसा हमरे हियाँ के। चला, ठीक है। हाँ, खा देखा, खाए के बाद पता चले कि टेस्ट कितना नंबर एक के है। हाँ, ठीक ठाक। यार, डालडा म छाने है का? नहीं यार, डालडा नहीं, उ जौन गगन आवत गगन, हाँ। ओहमा छाने है, उ डालडा म ना रहत, आधा रिफाइंड मिक्स रहत। मुँह में चपकत है। अरे तो यार, समोसा खात हा, मुँह से चपके कहाँ? फालतू बात करत हो यार। आ जा भैया, गर्मा गर्म समोसा। यार भाई, मैदा में आटा मिलाए या तू दोस्त। यार, तू समोसा खाता है, ओकर कमी निकारता है यार, इंजीनियर बन के आया। ना बताओ तो, ये सब कमी अगर सुधार लेबे, दुकान तो है नंबर एक पे चले। दुकान यार चलत है, जानता भैया, असल में मैदवा यार महंगा आ गया है, तो थोड़ थाड़ जनता है उतना करे के पड़त है। उहे तो कहा था ही। आ जाओ भैया, एक के साथ एक फ्री समोसा। और कुछ भैया, चटनी उटनी? ए भैया, समोसा दे एक ठे। ए भाई, ए। का? कहाँ, कहाँ ई? अरे यार, एक साथ एक फ्री रहा, मैं पे फ्री वाला खा लीन जात ही। एकदम पागल है का यार? पहले एक का ल्या समोसा, पैसा डाला, समझा? 20 रुपया। कैसे पैसे दे दी यार, बताओ तो, हमारे फ्री वाला खाई, अब तू रखा होगा एक ही। अरे फ्री वाला खाए आते यार, का एक पैसो ही ना देबा यार? ये बारे हम खास पहले बताए, एक ही चाहिए, ना तो कहे एक साथ एक फ्री है तू। हम कुछ ना जाने, पैसा दे बस, हम कुछ ना जाने। देखा, पकड़ा आप, पकड़ा। चला आए बाटे। मूड खराब करे। 20 रुपया डाला, ओसे कम ना है। किधर 20? 10 रुपया होत ना? कहाँ से 10 रुपया? हमरे हियाँ 20 रुपया समोसा है। एक के साथ एक फ्री देते ही दिन आए, मतलब है। हाँ भैया। समोसा दे। चटनी कौन? दोनों डाल दे। अच्छा। पहुँच गया है। पहुँच गया है कि ना, ओका पता ही ना। दिखाओ, फोन दिखाओ पहले। अरे यार, तो का? लो भैया। देख ले। हाँ, ठीक है, जा। चला यहाँ। कहो भैया। हाँ। हेमा कैसे पैसो आ जात है यार? अरे यार, इहिम सब पैसवा ही जात है यार। एहमा पैसा बहुत आवत है, जानत ना है। तब दिन भर में कितना आई जात है? भैया, मान के चला दिन भर में देखा, जैसे जैसे धंधा चले, 1000, 2000, 4000, लाख, 10 लाख, जितना जैसे भाई आवे, आ ये सब पैसा एहमा। कहो। अरे यार, आ जा भैया, एक के साथ एक फ्री समोसा। कै रुपया भाई भैया हमारे? हाँ? कै रुपया भाई? अरे भैया, खाए लो तो यार, पैसवा दो यार, 20 रुपया समोसा है, तो एक के साथ एक फ्री, मतलब 20 रुपया भा। हम घरे जाके खाई लेबै, कोनो बात नहीं ना। लाओ। भैया, ई पानी है का? हाँ भैया, फ्रिज के यार, एकदम एक नंबर ठंडा पानी है। अरे ए भैया, ए! अरे यार भाई, तू तो यार क्यूआर कोडवा ही लेके चला गया। पैसवा भैया हमार ना आवत भाई, हमार स्कैन करत हन, पैसवा हमरे बैंकिया में आवत है, लेके भाग गया यार। जमाना खराब है, बतावा ले, अब पब्लिक आए कहाँ से पैसा दे हमका? आ जाओ भैया, गर्मा गर्म समोसा, एक के साथ एक फ्री समोसा। भैया, कुछ दान दे दे, भगवान तोहार दुकान आगे बढ़ावे। ओ भिखारी, होश में रहा, बताइ देत ही। हियाँ हम 25 साल से दुकान लगाते ही, आपन दुकान लइ जाई, आगे बढ़ा खुझाटिया मा। अरे ना भैया, काहे नाराज होता? हमारा का मतलब, भगवान तो रुपया पैसा बढ़ावे, उन्नतिदार हुआ। अच्छा, हाँ। आशीर्वाद तो सही देता है, लेकिन का बताई, हाँ। असल में आज पता नहीं केकरे हाथे से बोहनी होइ गई ना। अच्छा। सही बिकात नाई बा, नाई दइ देइत तोहका। दे दे भैया, बहुत भूख लाग गया है। अरे भूख लाग गया तो समोसा थोड़ी खवाउब यार, एक काम करा, हना ले यार, मूड खराब है। ए दुकानदार, एक ठी समोसा खवाओ। ए भिखारी, भिखारी आ, होश में रहा, ठीक से बोला, का कहता है दुकानदार, एक ही समोसा खवाओ। अरे पैसा लेबे और का करबे? हाँ, पैसा तो लेबे, 20 रुपये के एक समोसा है, लावा, लावा। भैया दुकानदार, एक्कै समोसा खवा दे। ए, अब का भाई, एक्कै समोसा, 20 रुपये के एक समोसा है, कुछ न मिले, यहो लावा जा। एक दे दे भैया। रुबाब दिखावे यार बाटे। दे दे भैया, एक्कै समोसा खवा दे। भला ही कौनो जमाना नाहीं ना, पैसा दे ने हम रुबाब दिखावता है। ले, आगे बढ़ा। आ जाओ भैया, एकदम गरम समोसा, ये समोसा वाला, गरमा गरम समोसा। ए भैया, ए। नून डाल बनाए का दुकानदार? ए भिखारी, चाहे नून डाए होई, चाहे फिटकिरी, तोका समोसा मिल गया, यहाँ से आगे बढ़ा, निकला। अरे काहे का यार, जब भी बैठा रहबे, कोई कस्टमर अइहैं। दुकानी बैठ खा, पैसा देहे ही। पैसा देहे आ तू? कहाँ पैसा देहे आ? बहियावत आ, तोहरे बरक्कत न होए। रे, अरे, ऐसी तैसे भाई बताई, ससुर के नाती। अबे समोसा दिन खाए के फ्री में बरक्कत न होए। मारे यहाँ एकदम जीव बिया दे सबके हुआ आज। अरे यार, एमा पैसवा कहाँ बा? देखात हइये ना बाटे यार। वो तो कहेन एमा भर भर के पैसा आवत है। हैं? हमका लागत एकरे अंदर बा है, का एका तोड़ी क्या? का बाटे? का करता है इहाँ कोनो में बैठ के? कुछ करत नाहीं ना, तोहार सबके आदत खराब है, जहाँ कतौ बैठा रहा वहीं दाबे चला हो गया। हमार आदत ना खराब है, तोहार आदत खराब है, जौन कोने जाके बैठा थे। अब यार का करी, घर से जीव बियाई क्या है, हमार जौन आटे आए कतौ बैठ के शांति से दिमाग को ठंडा ना करे देबे। एके मतलब यहाँ शांति वहाँ। अरे नहीं बे, हमार कहे मतलब। हम जानते रहे सारे कि तोहार नेचर खराब है, तबै कोने में आके बैठत है। तू समझते ना यार भाई, हमार कहे हमका समझावा, समझावा जिन। हम रुका तोरे माई बाप से बताए के आवत है। ए, शांत रहा पहले। हमार कहे के मतलब, हियाँ आई थे अपने दिमाग का मतलब आराम दे बरी। मतलब गांजा पियत है तू हियाँ, लुकवा यार। ए यार, तू गजब बहुत बेकार मनई है यार। तो? अब कुछ ना, हमरे हाथे में ना एक ऐसा चीज लाग बा ना, हम रातों रात करोड़पति होइ जाब, तू सब ऐसे हमरे आगे पीछे घूमबे। कौन खजाना है अबे? काहे बताई दी, जरा तू जा लूट के आवा, अमीर होइ जा। रुका, 100 नंबर फोन। ए, अच्छा, राजा, राजा, बतावत ही। जानता है? नहीं। गए रहे एक ठे दुकानी समोसा वाली। अच्छा। हाँ, एक जने ना, हाँ, यही फोटो खींच के पैसा भेजन भाई, हम सोचे ही मैं बा लाइक भाग गया यार। पर यार एक बात यह है, मैं को पैसा निकरते ना, ना ठोके पीटे पे। पागल है का रे तू एकदम? हम ना पागल है, पागल तू अब यार मार देत है फालतू का। सारे नहीं के ई स्कैनर आ, एका मोबाइल से स्कैन करे गूगल पे, फोन पे से, एमन का होगा जी, अपने मतलब कि मोबाइल से पैसा डाले ना, हाँ। तो ई जेका स्कैनर लेके आया, वो नहीं खाता में जाए पैसवा। कहूँ एका मतलब बैंक में जाए? हाँ, एमन नहीं आवत तोहरे दिमाग उमाग है कि नहीं? चुप रहा यार, हम सोचे जौन आटे हम अमीर होइ जाब बिहान से। एमन का होगा जी, जौन मोबाइल से स्कैन करे पैसा भेजत है ना, जौन सोचा था फोटो खींच के पैसा डालता है एमन। अरे यार। जाए के दे गया उनके भाग। के? एक के स्कैन करे ना, तब वो तोहार फायदा न होई, वो नहीं खतवे में जाए पैसवा। कहो, रहे दे भाई, हम दे न जाब, काहे के जानता है? हाँ। खिसियान उसियान होइए भाई, जौन आटे वही गरम गरम तेल छन्न मारिए भाई, जौन आटे हम जाब ना भाई, ऐसे करते ही एक लग जाए धइ लेते ही घरे हम। धइन के का करबे, हम कहत ही ले जे, आग पकड़ा दे, नहीं फेंक दे जाए। चल ठीक है यार, हम तो सोचे यार आज से गुलामी करब बंद। लेकिन रावे तू पगले के पगले हो, गुलामी फिर करब शुरू कर दे जाए अब। एक से एक मनई मिल जात हैं दिमाग खराब करे बिन। बक। आज यार मौसम बड़ा मस्त है, पार्टी कीन जाए का? अरे यार, मोहे क बात छीन लिहा यार, कहत ही, हाँ। घरा बनवाओ खाए, हम आई जाब। बस ये हमेशा खान भुतारू रहत है, कबो तुहू खवाई देवा करा। अरे यार, कहत रहे मौसम के हिसाब से। कहो भाई, अकेले अकेले? अरे यार, ये कठी है, ये है। अरे तो यार, हमहिन के खवाई द्या। हाँ ना, ले यार तू और। ए भाई, तनी एक प्लेट समोसा लगाया तो। तो हमका फंसा दिहिस यार। समोसा कैसे दिया हो? भैया, 20 रुपया समोसा है और एक के साथ एक फ्री है। ऐसा करा, एक सब पैक कर दे, कितना है, जितना होए, सब पैक कर दे। कहो सब? हाँ। अरे यार, तोहरी यस कस्टमर रोज आवे तब तो ठीक है। दुई, चार, छः, आठ, एक, नौ। भैया, चटनी उटनी? चटनी रहा दे, मिर्चा डाल दे बस। अच्छा, मिर्चा ले। कितना भा? भैया, नौ। देखा, आपसे ज्यादा न लेबे, 100 रुपया दे दें बस। ले। चला भाई, कम से कम आज बिक गवा, अब वहीं अब एक्कौ न छानब। आज मामला है गड़बड़। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, छः। ला दे भैया समोसवा। साढ़े छः। भैया, समोसा खतम होइ गया। यार, तोका वही से हम बताए यार, दुई समोसा बचाए रहा यार। अरे तो यार भैया, अबे यार, आए ना गिने, पैक कराए सब लइ चला गए तो का करिए? अरे यार, गुटको थूक दिन यार, समोसा के चक्कर में यार। अरे हम का करे थूक दे है? अरे का करे ऑर्डरवा जा? अरे तोहका बारे ऑर्डर हम ना दे रहे, हम अपने बारे दे रहे, तू तो गुटखा खाया है। अरे तो मऊ खा ली देखी ना। मतलब चालाकी लगाएन का तोहरे साथे? हाँ। हाँ, हुआ। यार, अबे तुरंते गुटखा खाए, तुरंते थूक दिन जानता, समोसा ऑर्डर देन तो। अरे तो का करी हम यार, अब खतम होइ गए, खतम होइ गए, कल मिले, कल आया तनी टाइम। अरे यार, रोज छान ला ना। ए भैया, आज हम भाई समोसा ना छान पाउबे हमारे ना, कि पता नहीं केक्कै मुँह देख के भाई उठा रहे सुबेरे, बिकता ही ना है समोसवे, तो जने आन सब पैक कराए के लइ चला गएन। अरे मेहरारू मुँह देख के उठबे और के कहे? अरे मेहरारू के मुँह तो रोज देख के उठे, तो का करिए? हाँ, तो यहीं बरे ना बिकत होए। पहला कस्टमर तू ही रहा आज हमारे। पनौतिया एकदम जान जा। मतलब हम पनौतिया ही का चाहता? ए भाई, ए, गलती हो गई यार भैया यार, गलती। रुका, अब गुटको थुके तनी, तनी चूरन में खा ली यार, चूरे चारा। अरे एकदम पागल है यहाँ का यार, हटा यार। चटनिया दे देना, ये पी ली। ए यार, इनका ले आए जा यार, मूड ना खराब करे, जा यार। यार। चला यार, हाँ यार, पूरा अड़ा दे चटनी। 10, 11, 12,